ए झिनकन, हम तो ई जनते हैं कि भैया हमार जौन पइहें तो हुआँ से लेइहें देहें। ये पहले मुँह बावे लगी भैया, तू यही पावे तो हमका दे दियो, का तू का दे दे बा? वो नास कटऊ, कौन गलत कहा है कि जौन हो कुछ पइहो सही वाला बनी हो, तो लइहो अपने महतारी के दिया हो, धरे रहबे, कोनो जरूरत पड़ी तो तुका दे देबे। पहले नंबर के बात करे लागी हो दादा, कुछ ना पइबे बस। अब कुछ पइबे नहीं करबे यार। सबके लड़के कहूँ जात हैं, कुछ पावत लावत हैं, तो लावत है अपने महतारी के देत हैं, तू मरी कटो ये मेरा। ये अम्मा ज्यादा बोलियो तो अब सिलिया फोड़ आ रहा भाई, क्या जान लियो। हाँ, ज्यादा मरी कटो तो सिलिया फोड़ रही हो। तू कहते ही पकड़े, यह देखो, ये लोढ़ा उठावत है, सिलिया फोड़ दिया है। मरी कटाऊ, कौने पर हरदी, मिर्चा, धनिया कहाँ पीसबे? तो फालतू बहुत पर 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 किया। जब हम एक बार जी कह दिया कि जोन हुआ हम पइबे, कम से कम ये तो हुआ कि मजनू लाल दद्दा का यहाँ ब्याह होत है, कम से कम सहीवाला बने तो पाए। और कोई ब्याह में सहीवाला बने पाए ना आज तक हम। ज्यादा पर रही हो झिनकन तो हम दादा से कह देबे और जीजी से कह देबे कि एक मरी काटे के सहीवाला न बने दियो। जो रुपया पइबे हम ओकर ये कपड़ा और लेबे। हाँ, बढ़िया। कहूँ आवे जाके रहते तो हमरे लगे कपड़वे नहीं रहते। बिस्कुट कम्फर्ट खाए के मरी कटऊ, गाँव में इधर उधर दुकानी पैसा बहाए के बर्बाद कर देबो तू। पहले ललचाई गई, हमार लड़कवा सहीवाला बनी, ई पाई, ऊ पाई। का पहले तू सोचे लागी, बताओ? सहीवाला बनी हो, कम से कम सब कुछ पहिरो बढ़िया से, घड़ी पाई जाओ तो पहिरे रहो, और रोज रोज ना पहिरो, ओका पहिर के नहाए के नहीं चाहिए, पानी चले जाई, खराब हो जाई। हाँ, और ओकरे बाद में रुपया पैसा पहियो, धई देबे कहूँ हम, इधर उधर बहाए जाओ, का पहियो? खाली इधर से बैठ के दही मत बस। दही मत आओ, चोराए चोराए घी बेचो। भाई, आए करती तू। यह तोहार बाप कहत है, यह तू कहा, तो मरी काटा नहीं कहे। जब देखो तो तुहार बाप और तू हमरे पीछे पड़े रहत हो। कब घी बेचा? बहुत बोले रे, एक बात जान लियो माँ, बहुत तू बोल चुकी बात। दिन रात लाग रही थे, दूध धरी थे, ओमा बारी थे, लकड़ी कंडा से कोनो बेर ओका सुलगाई थे, गरम हुआ थे। जो कहूँ तनी भर चलाए लिहन, ओके खातिर मरी कटऊ बोली बोलत है। ए माँ बताई, अरे हम जाबे हो सकत है, हम कोई नीक लग जाई तो बढ़िया हमरो बियाह हो जाई। हाँ, मरी कटऊ ऐसे है, जइहो कम से कम हो नीक नीक रहिहो, सबे देखी, और का कहूँ तुका पसंद कर लियो, कोई बियाहवा हो जाए, हाँ, हमहूँ पतुआ वाली हो जाबे, और तू दुल्हन वाला हो जइहो। हम तो चाहते हैं ना मेरे भैया बियाह हो जाए, लेकिन मरी कटऊ ऐसे ना होई, जब नीक रहिहो तब होई तोहार बियाह। ठीक है महतारी, ठीक है, 2 रुपया बाद तू का दे देबे, आधा रुपया तू का दे देबे, आधा अपने लगे दे लेबे, कपड़ा ले लेबे, लेकिन ज्यादा बरबर बरबर करो ना। ठीक ठीक रहिहो जो, तो यह सबे कही लड़कवा केहका है, बड़ा नीक है। और सबका मुस्कियाए के ताकियो। हाँ, और यही में जौन बर्रात हो, हियाँ हुआँ न बर्राए लगे, जौन दे हैं तौन धइ लिहो, ज्यादा नाटक न दिखायो, नकुना न कटायो हमारो अपने बाप के। और एक बात और बता दिया, बप्पा से कह दियो तुम्हारे पर ही है, हाँ। कह देबे तोरे बाप से, अगर उनका गोड़ रुकी तब तो। वो तो प्रधान के इधर उधर पीछे लाग रहत है, दारू पिए के पावत है, तो ऐसे ही प्रधान के साथे रहत है, प्रधानी का जीत के प्रधान। हाँ, ऐसे तो नहीं लगे रहत है। ओ झिनकन, झिनकनमा। कही थे कोई घुरावत है, हमका लागत है तोहरे दादा आई गए। हाँ, हम नहीं सुनब, तू सुन लियो। क्या घुरावत है बताओ? ओ झिनकन। जाओ सुनो जाए मरी कटऊ, वह देखो घुरावत है। आए तो दादा आई था। जाए तो दादा से मिलो तो वो करो, ऐसे करो। जा मरी काटा नहीं कहे, ये दयू पकड़े धूका। का हुआ दादा? कपड़ा लत्ता पहिर लियो, नहाए धोए लियो और टाइम से आए जाओ। अब जात रहन नहाए वाए, अम्मा से खाली बतुआए लागे ना, अम्मा बात करे लागी ना, नहाए थे बा, नहाए लेबे तुरंत। बढ़िया जो नौका कपड़वा लाए दियो, वह बढ़िया पहिरबे। हाँ। कहाँ महतारी तोरे? अंदरवा है हमार अम्मा। बलाई नहीं तोरे बड़की अम्मा, उनका जल्दी पठे दियो, ठीक है? और तैयार होई के आई जाओ। ठीक है, अब अपने अम्मा के पठाई थे, अपनो बढ़िया नहाए धोए के आई थे, बढ़िया परसब खवाई। और देर ना कियो, बहुत टाइम से आई जाओ। जाओ, जाओ नहाओ, जाओ, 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 हाँ, जाओ। ओ नंगा भाई, अरे भैया निकरो। अरे लुटावन भाई, तू घूम घूम सबके द्वारा दारी करत हो, तो तू कब जइहो बारात और कब तैयार हुई हो? आए जाए के तू का बारात अगर, तो कम से कम चल के दू कौर भोजन ले लियो। और जौन तोहार हम जिम्मेदारी तुका दिहन है, वोका ठीक से निभायो। समय आई तो खाबे समय से। अब एजो तो खा लिए ना, संझक तोरा 4 बजे तक कहूँ भोजन करबा। हम चाहित है कि हमरे सबके साथे दू कौर तुहूँ भोजन ले लियो। तोरे भौजाई कही नहीं कि उनका बताए दियो। बारात जाओ तो पाँचे सात जने जाओ, इससे ज्यादा जाओ ना, जानत हो कोरोना काल है सही, जानत हो बीमारी चली है, मोबाइल मर लियो का जान लियो कि ज्यादा भीड़ लेके गयो तो बचियो ना कोई। और दोसर बात नंगा कही, बिल्कुल दिमाग में धइलो लुटावन भाई कि गोला तमाशा लेके जाओ ना। हे, कई पुरवा बढ़ गए। हाँ, मनई हुआ द्वारे चार मन लेके मार धाए, धाए, धाए ऊपर बाहर रहे, मार गोला राकेट सब दागे रहे। और वही दागी दगो चक्कर में जान तो का भा, आग लग गए। नहीं, नहीं, तो हुआ कोनो हम बहुत ज्यादा ही है तमाशा, गोला तमाशा लेके न जाबे, लुटावन दिखावे वाला काम बहुत कम करते हैं। हम तो कही था जतरा मनई लेके जाते गोला तमाशा पैसा बहावत है, या का करे पैसा वो? वह पैसा का कुछ और खरीद लियो, वह पैसा चीज गहना गढ़वा लियो, वह पैसा साड़ी धोती ले लियो। गलत कही था? बहुत सही बात कहा तो नंगा भैया, तोहरे में समाज में अगर लोग हो जाए तो पैसा काहे बर्बाद हुआ? बिल्कुल दिमाग में धइ लो जतरी बात कही था हम। डीजे फीजे हो गया क्या? चकमक चकमक जौन बाजत है, और ओका देखित है, मेहरुआ बिटिया पास डांस करती, फर्जी काम किहो ना। हाँ, यका बिल्कुल न किहो, वहाँ पैसा बर्बाद न किहो। वहाँ चकर मकर लाइट जलत ही है, अस लाइट जलत है कि मनई आंधर हो जाए अगर ओका ताका करे कुछ देर। कुछु नाई, तोरे भौजाई कहत रही कि डीजे बंधाई लियो, ई बंधाई लियो, ऊ बंधाई लियो, लेकिन हम कुछु नाई किहन है। भौजाई तो ठुमका लगावे खातिर परेशान हुई है। हाँ, भौजाई कहनो है तू डीजे बुक कराई दियो, भौजाई कहनो है तू बैंड बाजा ले जाओ। हे, रुपया चबाए लेबे हुई है भौजाई, और रुपया चबवावे खुए अगर, तो रुपया चबवाओ, हमसे का मतलब? हमका फर्जी काम कोनो पसंदे नहीं है। मजनू लाल के बाप हमसे कहिन ना, सार हमरे, कि अस नाई अस कइ लिहो, अस नाई जीजा अस कइ लिहो, बहनोई हो अस कइ लिहो, हम कहा कुछु ना कइ पइबे। जाओ, जेका तुका कहे के तेका कहा शुरू हो जाए। हमरे जब भूख लागी, हम टाइम से खा लेबे, और हमरे द्वारा देखे, तोहार द्वारा ना देख जाई। कि नंगा जब तोरे द्वारे पहुँचे, तोहार द्वारा रखी है, तब तोहार द्वारा देख जाई। ई सब कुछु नहीं, जौन कहियो तौने होई, बस तू आपन जिम्मेदारी निभाओ, जौन तुका जिम्मेदारी दीन गए है। हाँ, ई बात ठीक है, हम अइबे टाइम से तोरे द्वारा बैठबे, जे आवा है, जे जाई, जे आई, तेका देखबे, तेसे हाथ पाँव जोड़ कहा, "भैया खाई लियो।" ना खाए को जबरदस्ती खवाए ना पाई, हो सके तो अपने घर से खाए पी के चला हो, तो ओका जबरदस्ती मुँह पर डार ना पाई, लेकिन आई तोरे द्वारे। नहायो धोयो? हम मनई होई कि कोनो असुर होई? असुर नहात है 8 बजे के बाद। और हम नहाए ली थे टाइम से। यह तोहार सबसे अच्छा काम है कि तू टाइम से नहाए लेत हो। नहाए धोए बिल्कुल फिटन, अब तोहरे द्वारे पाई थे। जाओ तू जेका कहे के तेका कहो जाए। बार बार तुझसे निवेदन करी थे कि तू हियाँ रहो तो जिम्मेदारी से सब देखे रहो और सोए ना जायो। हमका ठाड़ मुँह ना ताको लुटाउन भाई, जौन करे के तौन करो, तोहरे द्वारा बब्बा हम आई थे। ठीक है, जाई थे फिर हम, हाँ?